अरे प्रधान जी, जय राम, बैठा। अबकी प्रचार उचार तोहार नहीं समझ में आवत है। हाँ यार, 5 महीना में बाकी होइ गया है, प्रचार उचार होत नहीं है यार। हाँ, तो प्रचारवा करबे ना का? अरे यार, तू अबे जनते नहीं, हम बहुत राजनीति आदमी है। प्रधानी कैसे करे का है, हमका पता है। 5 महीना में ना पूरे गौना में वोटे वोट बना दे। अच्छा, हाँ, तू तो हाँ कलाकार। हाँ, चला उठी। चला, आज से ही चालू कर दीन जाए यार। हाँ, तो कह दे, चला। आज पहले ओकरे खेत चली, जो जी हमसे दुश्मनी है, झगड़ा है जैसे। हाँ, पहले ओकरे खेत चली जाए। ठीक है। पहले चला है बिसलवा खिया। वो वोट देत नहीं है, अबकी साल नहीं दे रहा। अच्छा। अबकी चला ओका पक्का वोट कर दीन जाए। हाँ, दिमाग से लेकिन करे। चला, ठीक है, फिर चला, आवा चली। चला, आवा चला। चला। हाँ, दिमाग। भैया यार, तो कहो विशाल। अरे प्रधान भैया, नमस्ते, नमस्ते। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का हाल है? ठीक है प्रधान, कैसे हमरे दरवाजे प्रधान आज? अरे यार, हम कहे भा तू जौन गलती होए माफी मांग ली है बिना आज चला आवे। अरे टूटे कौन गलती यार प्रधान? पहले ही बतावा, तू जौन दे रहा रजुआ पैसवा 5000, हाँ। देहिस कि नहीं देहिस पैसवा? अबे प्रधान जरा मान रहे यार, बिहान आ बिहान करे, यहाँ देत नहीं है यार प्रधान। तू यार जानता है, एक काम करा। हाँ। जा उसके दे घरे, हाँ। उससे मांगा पैसा, हाँ। अगर न दे, हाँ। जाए ओकर साथ मार के, हाँ। पीट के ले। अरे, 6 महीना होइ गया यार, तू का देवे नहीं पैसा? अरे प्रधान, लोट जाई मान रहे, लेकिन कहा कि आज देम, बिहान देम, आज देम, बिहान देम, देवे नहीं करते। तू बियाहवा नहीं करे है का? पता नहीं यार, लागत तो है। बियाहवा नहीं भा है का हो? हाँ? प्रधान कहाँ करवाया अबे? कहाँ आपकी तो है, आपकी हम प्रधान जी थी, एक लड़की है, उसे वहू बाल तो कह रहे प्रधान जी थे। अरे यार, वैसा तू याद तो नहीं कराया खुद बीच में। कहो भैया, अपने आप हाँ भाई, पहले जोन कहा था, पहले सुना, ए, जोन कहा था ही, ये काम करा जाए के। आ महीने जाई प्रधान मान गए। सब कुछ हम देख लेब, अगर ओका मारे पीट के लिया, मार पीट के लिया। अगर न दे मारे, हाँ, ठीक है प्रधान। पुलिस केस हो या कुछ हो, थाना ही। ठीक है। लगे तो मिला, समझा, लेकिन आगे जाए के उससे मांग ले पैसा। ठीक है प्रधान। ठीक है? अब वहीं जाते ही मानते हैं। हाँ, महीने जा। अब तो बनौबे, हाँ, एक धरा के बाद बने। ठीक है। चलो। देखा, दिमाग लगा के। पैसा हाथ पहले बताई। ये बातें ना, उनका हम विराट मारम जहाँ जोन होए। बंदा उंदा सही है। यहाँ ससुराल दे, सब तो जब पैसा नहीं दे पाए। कर दिया, आज माटी एकदम ऐसा हो गया है, एकदम बीमार लग रहे हैं। ए रे, उठ, उठ। हाँ, का हुआ? पैसा कब देबे? यार, कहे रहे, दे देबे एक महीना में यार, ना यार। पैसा आज चाहिए, आज दे ना यार, मारा। ज्यादा नहीं। कब देबे पैसा? एक महीने बाद। एक महीना यार, पैसा चाहिए। आज दे यार, पैसा दे, पैसा दे, पैसा दे, पैसा दे, पैसा दे। पैसा एक हफ्ता के अंदर मिले के चाहिए। बता दे, एक हफ्ता के अंदर मिले के चाहिए पैसा। बता देता ही। नहीं बताऊं का हम? बताओ। एक महीने बाद देबे यार। यार, बहुत तेज यार, मारे यार, प्यार रहा यार। कहो राजू, ए राजू, हाँ भाई। का भवा तुका? बैठा रहा, पकड़ा, पकड़ा। सुने कुछ यार तुका हम। यार, यार, बहुत तेज मारे यार। हाँ, सुने विशाल, तुका मारे नहीं बिना हम दौड़ के आवत ही भाई। कै हजार रुपयो बाकी है उनके, कहले यार, पैसा। 6000 ले रहे हैं यार। ले, पैसा ले, 6000। हाँ भाई। पूरा ले। अब भाई, उनका वहीं आदमी को दे के आवत है भाई। उनका दे के आवा तुरंत। हाँ भाई, पूरा है पैसा, ठीक है? और कोनो जरूरत हो, तुरंत हमका बताया। ठीक है। हाँ, उनका जा मुंह पे मार के आओ तो। हाँ, जाते मुंह तू मारिस कैसे तू का यार? जब मुंह पे मार के आया ओकरे। हाँ, जा तो। बाल्टी है तो अमन। ले पैसा भा पकड़ाया पे। तो का अबे तो बहुत पैसे गर्मी यहाँ ना। तो पहले दे होते निकाल दे जाना नहीं तो जो कितना पहले दे होते तो ना मारे होई। मारे तू काहे दे, तू का एक महीने में दे देब ना यार। जो करे थे जा कल पे आया तू। हाँ, पैसे गर्मी हम साथ हम निकाले जाना। हाँ, दे ठीक पैसे गर्मी है। हाँ, जा दे ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, कहो, विशाल। अरे प्रधान भैया। का हालिया है? ठीक है प्रधान भैया। का भा पैसवा देही सु? हाँ, दे दी प्रधान भैया, या दे यहाँ। अरे, परसों बहुत मारे रहे हैं। हाँ, पता पाए है। और भैया, तो पर पुलिस केसो होइ गया है, कुछ पता है? अरे प्रधान, तू चला प्रधान यार भैया। अरे, हम परेशान ना हुआ, हम बचौबे। हाँ प्रधान। जब तू हमरे कहती यहाँ, तो हम तुमको बचाओ, कुछ हो ना पाए। ठीक है प्रधान। देखा, पैसा पाई गया ना, हमारा बात माने। दोनों जुगाड़ चल दे प्रधान। रुका, हम बात करते ही। हाँ, अगर हो जाए तो कहा काम करवा देते हैं। दरोगा से बात कर ली। हाँ, चल दे प्रधान। हेलो, हाँ दरोगा साहब, का हाल है? अरे यार, वो अपने चेला आटे भैया। ये होत का? अपने चेला आटे का काथी ओकर कह देहा। का हुआ भैया? अरे यार, अपने चेला आटे ही। हाँ, हाँ, ठीक है, कितना? ठीक है, ठीक है, ठीक है। जानता भैया, 8000 कहत है, लेकिन हमार बात माने नहीं, हम कहें 5 मा कह देते, हम कहें ठीक है। ये तो कहता नहीं, बात चलाता है यार। अरे भैया नहीं, यार। प्रधान हमरे बहुत बढ़िया हैं। अरे यार, इनका कहा जा, तू नहीं जानता। ले भैया, फिर 6000 आए, प्रधान ले हाँ, ले, ठीक है। प्रधान देता तो होए ना, प्रधान जानता। ठीक है, ठीक, कुछ होए ना, परेशान ना हुआ तू। वो तो तोहरे यार, सब आप ही प्रधान है, ठीक करो, नहीं देवा दे, ये दे ला, थाने में रहत है। ठीक है, मिले यार, अबकी जितावा यार, तू जिताओगे, तू सब तो देवा पाओगे। ठीक है प्रधान, अबकी हमारा वोटवा पूरा है प्रधान। ठीक है हो, ए, चलो हो। दे रहे तनी। हाँ, ठीक है, अब तो चलो यार। देखे जुगाड़ कैसे लगाए तगड़ा। हाँ यार, बापल पैसा, वोट का वोटो बनी गए, छह वोट ओकरे किया है, आ 12 वोट ओकरे किया, वहू कहती है वोटो ले ले, वहू कहती है ले ले, पैसो ले ले। देखिया। तू तो कलाकार हवे यार। अरे यार, का समझा तू, प्रधानी इस तरह की जाए। प्रधान इतना अच्छा बात है, बताओ रे, तेज तारा जाए चले रहा ने प्रधान हमरे देखा पूरा सुलझा दे भैया। चली भाई, अबकी करोनियो दे देंगे, अबकी वोटो प्रधानी नहीं देम और केहू ना देम। चली भाई।